ब्लॉक प्रमुख कहाँ गइलन? ना है, भाग गए ना। कहाँ गइलन भाग के? कस देबी, बलबला गया तो करे से नहीं था, पगलाई धइले तोहरे। जब कहा था हम ब्लॉक प्रमुख है, हमें हल्के में, तू हमें हल्के में था, तो फुकले, हल्के में था, मुआ दे तो फुकले, मुआ दे तो पाड़े हाथ तो डाँड़े धर दे मार के हम। वाह, लगत है बेचारू कई साल का सुत्ता रहन, कुंभकर्ण के बहनो ये नहीं है, ये न फूकले से नहीं ते। एक धोती कपड़ा ना, सावन आवे जाता मरत है देखा, यार नकुरा कैसे बजत है, भोंय, भोंय। फुकाउनु। कहत हई, सुनत है हो? हे? के है? हम हई। का बात हो? उठ के बैठबा? हे हो? हे? उठबा? के है? अरे हाँ, मैं तो का फुकलस? अरे। बिना गारी सुने कोढ़िया ना सुनत। का? कहत हई, सावन आवत ह। हाँ, सावन आवत ह, हरियर चूड़ी, हरियर साड़ी, पूजा। का बा? सावन आवत ह। हाँ, आई, आई, काहे नहीं आई? हाँ, आवत ह, जानत ह, हमहू के हरियर चूड़ी, कंगन, साड़ी। अरे, का? सावन आवत ह। हाँ, वो तो ही बा। हाँ, हमहू के कपड़ा लत्ता कुछ। बात पूरा सुन तो का फुकलस। कहत हई ना। अब बता। कहत है कि सावन आवत ह। हाँ, तो सावन आवा चाहे फावन आवा, उसे कम से हमसे का ना मतलब है। अरे मतलब वाली बात ना करत है यहाँ हम। जैसे हमार कहा के मतलब ई है कि सावन में देखा सबके हरियर चूड़ी, बिंदी, लाठी सब चाहला, हरियर साड़ी चाहला पूजा पाठ करे बदे। त एक ठे हमहू के साड़ी, एक का दू ठे हरियर दिया था। अब एक दिन हरियर पहने, एक दिन हरियर ना पहने त नीक ना लगी। दू ठे हरियर हरियर साड़ी। चूड़ी और साड़ी से हमसे ना मतलब है। तोहे मतलब ना रखे का थैला। सड़िया हम पहिनब, तू ना पहिनबा। तू पहिन के का जाबा, कुछ करबा का? सड़िया हम पहिनब। अच्छा। दू ठे देवा दा, ज्यादा महंग नहीं आई, बहुत आई। हमके साड़ी और फाड़ी से कोनो मतलब ना है। हम साड़ी फाड़ी और से ना जानी। एक ठे कहा थे तोसे ना, एक ठे आपन कसम, एक ठे चिथरा ना है हमरे पास पहिने बदे। जनला? जौने के चिथरा कहा जाला। एक ठे चिथरा ना। मरा घरे में, मरा तोहे साड़ी कपड़ा कौनो चीज दियाला कह दे ना, त ई कोढ़िया हमें दियावत नहीं। दिन भर यहाँ वहाँ घूमी, ऊ ठीक है। तो पैसा ना रही तो आदमी दियाई का? पैसा रही तो लेके आ पैसा। तोहरे कहिया पैसा रहाला? रोज पैसा रहाला, आज ना आ बस। मतलब रोज रहाला, खाली आज ना है। कहत रहे हैं, हमार सहेलिया फोन करे रही। का? कहत रहला कि कह दे तू सखी जीजा से कि हमें 2000 रुपया दे देतन। पागल है, कहाँ बटुआ गला मार। दे 2000 रुपया, 3000 दे दे उनके, तब देखा अपना लोग के ना सहायता करल जाला, हो कि ना? पैसा टूट का? ओ, बैगवा में छूट गला। जा हमरे अथुआ में से निकाल के तुरंत 2000 रुपया दे दे, 2000 का 3000 दे दे। अगर उनसे पूछ रहा कोनो दिक्कत परेशानी हुई, तो फिर तुरंत हमसे नहीं, उनके ना पेटे में हल्का हल्का पीरा होत है। अच्छा, अच्छा, अच्छा। कहते हैं, जीजा कह दे, समझ चलन, मैं दवाइयो दिया देतन। अच्छा, अच्छा, चला ठीक है, तब उनके सुइयो लगा देते हैं हम। हाँ। ठीक, चली तब। बैठा तनी सुन ला। का? मतलब ओन आपन लोग का मदद करे के चाही, सहायता करे के चाही ना। ओन आपन हो गइली। और हम पराया होई गए। तैं आपन वाली, तैं आपन है कि ना है, ऐसे हमसे ना मतलब। आ सुन ला, हमरे अटैची में, बक्से में, पेटी में कहूँ देख ले है, एक ठे धोती हमरे ना है, एक ठे ना है तो मतलब ना है। जब धोती ना हो, हाँ। चल यहाँ तो बाहर निकल। यहाँ। जब धोती ना हो, हाँ? जब धोती ना हो तो पीलर के पहिरे लेके का जरूरत है? हैं? ई धोती ना हो, ई पहिरी? त जैसे ई ए बदे लपेटे हई कि मान ला घाम वाम होई त पिलरवा चिटकी न। अच्छा, अब हो गल तब उतार ले। तब इही में सिरमिट बालू लगल, फिर यहाँ हम पहिनब? नाही, चल नया देवा दी। चला। चल ये उतार, पहिर। अब ये हम पुरान धोती पहने, पगला उगला गला का तू? हम चाहे अगलाई, चाहे पगलाई, ऐसे हमसे ना मतलब। अच्छा, तोहई देखा लगे से आइके। देखा, ई देश के में जना कि सिलमिट लगल है, ई हम कैसे पहिनब, सब का कही, हैं? का रे यार, फलाने इतना बढ़िया काम करन, उनकर मेहरारू जना कि कही, ऐसे हमसे ना मतलब है। ऐसे हमसे ना मतलब है, कोई कुछ भी कहे। कैसे मतलब है? हम ब्लॉक प्रमुख है, हमसे ना मतलब है। तो धोती न दी बा? तो हम इहे पहिने, तबो सब कही ब्लॉक प्रमुख हवा ना, अब मेहरारू जना के चिथरा पहिने हव। उमन देख बान्हल, उमन बान्हल, उमन बान्हल, कुल साड़ी उमन नयका नयका बांध ले, पुरनका पहिन ले, और तू पढ़ावत हमें। पहले हमार बतिया सुना। अरे का बतिया सुनी? अगर हम ई पहिन के रोडे पे चल जाब, तोहार बहुत बेइज्जती होई। इज्जती होई, बेइज्जती होई, उसे हमसे ना मतलब हो। सब कही बतावा, इतना अच्छा आदमी हन, ई तिरपेड़ पाड़े, हैं? अब काम इतना घटिया कि मेहरारू के पिल्लरे में धोती उतार के पहिनावत हन। उसे हमसे ना मतलब हो। तो तोसे मतलब केथा से हा? एके निकाल और एके पहिर। इहे पिल्लरवा में कहिया पहिनी हम? तब का? जे देखी तोहा थूकी। ठीक है, थूका चाहे मूका, उसे हमसे ना मतलब हो। थूका तो छोड़ा, तोरे मुँह के मूत दे। कुछ भी करी, लेकिन हमसे उसे ना मतलब हो। अरे पगलाई गेला, ई पिल्लरे में धोती हम न पहिनब। जनला? हम तिरपेड़ पाड़े बोले, तै का हमके समझत ही रे? हाँ? हम तोहे अपन आदमिया समझ, तू बहुत अच्छा इंसान है, तिरपेड़ पाड़े। हाँ, तो तब? ना, तू तीन पेड़ पाड़े बहुत बढ़िया इंसान है, लेकिन ई धोती हम ना पहिनब। नहीं, पहिरे तो यह पड़ी तोके। तू तीन पेड़ पाड़े है ना, तो ई ऐसन काम मत करा कि हम यह बेइज्जती कराब, यह कुल पहिन नहीं से जाब, दुनिया तोहे का कही? हमार बेइज्जती होई, इससे हमसे ना मतलब। केथा से मतलब है तोहे? यह पहिर तू, हमके यही से मतलब है। तू इतना बढ़िया पैसा कमात है, जनला? तो का तोरे ऊपर लुटा दे इसे? अलाहू? नहीं लुटावा जी, दुठे यह साड़ी पहिरा, ये हमसे मतलब है। अरे तो दूसर दिया तो का मर गया बा? दूसर नया आई, ये हमसे मतलब है बस। पगला उगला गल है, कम से कम अपने पदवी के तो लाज रखता तू। पदवी के लाज हमार गमछा है, जौन हमरे संगे है। हम ब्लॉक प्रमुख। अपन लाज उठावा पहिले। ब्लॉक प्रमुख है, तै का समझत ही हमके रे? तोहा तो हम कुछ ना समझी, एक रत्ती के ना समझी, समझा? तिरपेड़ पोड़े है, अपन जबान सुधार ले पहिले। चाहे तू पोड़े हो, चाहे तू पेड़े हो, है ना? चाहे तू पेड़े हो, चाहे तू पोड़े हो, ठीक? हमसे ना मतलब, पगलाई हमसे मत दिखावा, हमें चाही तो चाही। तै का समझत है हमके, हमके हल्के में ले ले ही। अरे तुहा हम कितना वजन ले लें? लेके आए गड्डी के पैसा? लिया। तो हमके हल्के में ले ली जिसे? ना, तोहा के हल्के में ले। सुनत है? आई गड्डी के पैसा। कहत है ना? का? हे तीन पेड़ पाड़े, प्रभु हमार कष्ट दूर करा। अब 5000 दे दा, हमार साड़ी खाली दिया दा, तीन पेड़ पाड़े। 5000 का साड़ी? 5000 का दादा पुरखा लोग पहिने रहे ना। अरे तो दादा पुरखा लोग साड़ी पहिने बदे जन्मल रहला? उ लोग निगोटा पहिन ले, उहे बहुत है। त साड़ी पहिरबी? तो हम का निगोटा पहिनब? कहो, तू इतना बड़ा पदवी पर तोहार दोस्त यार केहू हव कि ना हव? ना हा, हमसे दोस्त यार से ना मतलब है। कैसे मतलब है? हमके केहू से ना मतलब है। कौनो कुछ कहता ना तो है, कौनो थुकता ना तोहरे मुँहवा पे। काहे वो थुकिया? हमार बस चलत ना तो तोहर चप्पले का माला दिन भर बैठ के गुहित ना। अब बिहान बस सबेरे उठित, वह तोहार पहिना के पूरा गाँव नचाइत हम ऐसे ऐसे। हम ब्लॉक प्रमुख है, त हमके का समझत है, पहले ही बताओ। अरे कोढ़िया, तो का कुछ ना समझती रे फुकौना, कुछ ना समझती, का समझ तू करे? वो का समझत है हमें? ब्लॉक प्रमुख है, का है तू? आ? को? हम ब्लॉक प्रमुख है। का है? त हम का, तो हम ई पगड़ी बान्हल ऐसे ब्लॉक प्रमुख? आ? अच्छा, ई बतावा, हम तोहार समझे तू ब्लॉक प्रमुख है, हम का है? कुछ नहीं। हम तोहार मेहरारू है तो हम का भए? का है तू? ब्लॉक प्रमुख। का है तू? का है? का है तू? बोलबा? अरे हम तोके साड़ी देवाई पहले। नहीं, तू का है बतावा? ब्लॉक प्रमुख है। का है? तो आदमी। का है? आदमी तो। का देवाइबा? साड़ी। कै ठे? पाँच ठे। हाँ? पाँच ठे। अब का है तू? आदमी। ब्लॉक प्रमुख कहाँ गइलन? ना है, भाग गइलन। कहाँ गइलन भाग के? कस देबी, बलबला गया तो हम करे नहीं था, पगलाई धइले तोहरे। जब कहा था हम ब्लॉक प्रमुख है, हमें हल्के में, तू हमें हल्के में था, तो फुकले, हल्के में था, मुआ दे तो फुकले, मुआ दे तो पाड़े हाथ तो डाँड़े धर दे मार के हम। जा धोती लेके आवा मनई की ना। जाके मतलब चाहत है पूरा गाँव तोह देखा के लतियावल है मेहरी खातिर। जा। कै ठे लिए बा? पाँच ठे। हाँ। हर हर देवता के भर हर पूजा चाहत तोह फुकलस। अब जाबा तू। कौनो बात कहा फुकौनो बस। हम हेन हई, हम होन हई, हम तेन हई। और हम का हई तुहाँ बा इहे न पता होई। हम झांसी का रानी हईला। अच्छे अच्छे के 12 बजा देला। आबा। तोहाँ भरसाई में नहीं देस नहीं त। अबे तू हम्मा हल्के में लेत, हम तोहाँ हल्के में ना, तू हम्मा हल्के में लेत है। हम कौन चीज है तोहाँ भाई पता ना, हम कितना वजन चीज है। एक बार जेके हम छू देई ना, ओकर नानी नहीं आ जाता। तोरे ने खाली धमकी ना, हम फलाने है त हम ढेकाने है। तोहाँ भरसाई में नहीं देस, चली काम धंधा करी मरा।